देखो बच्ची, देखो तोहरी अम्मा कैसन रोत है हमार बच्ची। उतर आओ हमार पुतऊ, हमार हीरा, जवन तू कहबो तवन तोहर माई करिहै। तोहरे लिए आपन जियरा देइ क तैयार है हमार बच्ची, उतर आवो। नाहीं बड़की अम्मा, हमरो मजबूरी समझो, हमरो बड़की अम्मा समझो। ये कल्लू हमसे बियाह न करिए तो हम कूद के जान दे दिए। उतर आओ, उतर आओ, हम तुही से शादी करब, जौन तू कहबो तौन हम करब फुलगेना, शादी हम तुही से करब, उतर आओ। छोड़ दियो मम्मी, छोड़ दियो मम्मी, छोड़ दियो, छोड़ दियो मम्मी। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। मैं हूँ दिव्या दीप सोनी। मेरे दिव्या दीप सोनी कार्टून चैनल पर आप सबका बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, और बताइए, आप सब कैसे हैं? उम्मीद करती हूँ दोस्तों, आप सब बहुत अच्छे होंगे। मैं भी बहुत अच्छी हूँ। तो दोस्तों, एक कॉमेडी कार्टून वीडियो बना करके मैं अपने चैनल पर डाली हूँ। प्लीज़ दोस्तों, आप सब हमारा वीडियो देखिए और अच्छा लगे तो कमेंट करके ज़रूर बताइए कि आपको क्या अच्छा लगा। का बताई, दिमाग नाहीं सही बाटे। पढ़ाई लिखाई में तनिको जियरा ही नाहीं लागत बाटे। बार बार उहे कलुआ याद आवत है, बार बार उहे कलुआ याद आवत है। दहिजरा पूत पहिले हमरे पीछे पड़ा रहत रहा प्यार मोहब्बत महिया, अब जब हम ओकरे पीछे पड़ गए तो दहिजरा पूत कहूँ और बाजी गए लागत बाटे का। लाओ फोन करी, देखी फोनवा बिजी है कि नाहीं बिजी है। आप जिस व्यक्ति के पास कॉल कर रही हैं वो कहीं और लगा है, कृपया प्रतीक्षा करिए या फिर आप भी कहीं और लग जाइए। देखियो भैया, बहिनी, बाबू लोग, देखियो, ई दहिजरा पूत कहूँ लाग है, एकरे मतलब कौनो लौंडिया उंडिया के चक्कर में है, कौनो दूसरन से बात करत है। लेकिन एन्हे दहिजरू पुतऊ कहिया ना हम बियाह कहूँ करे नाहीं दियब, चाहे जवन होई जाए। हाँ, ये जानत है कि फुलगेना कुछ जानी नाहीं पइहै, फुलगेना कुछ जानी नाहीं पइहै। लटोरिया हमें कुल बताए है। हाँ, कुल जानित है हम इनके बारे में, लेकिन चलो, तू डाँड़ी डाँड़ी चलबो ना तो हम पाती पाती चलब। कइ लियो बियाह तू हमरे देखत। मरियो, फिर फोन करो, हई जा कटो। फोन किहे रही हो? हाँ, फोन तो किहे रही, कहाँ बिजी रहे हो? अरे यार, थोड़ काम रहा था, कहाँ बिजी रहे हो? बहुत जगह बिजी रही था, काम जहाँ रहा था, तहाँ बातचीत करबे करब। हाँ, तो अपने मन के हइये हो, जहाँ मन कहे वहाँ बिजी रहो, जहाँ मन कहे तहाँ फोन लगा लो, बतुआओ, जहाँ चला जाओ, चौराहे चला जाओ तो वहाँ चार लौंडियन के नंबर ले आओ, पोखरा चला जाओ तो वहाँ चार बिटियन के नंबर ले आओ और लगा लगा बतुआओ। अरे यार, ना बोल तू, दिमाग ना खराब कर, तू तो बहुत नीक रहा। पता नहीं जान जाता बोले में नीक नहीं लागत है। रखो फोन। हाँ, हाँ, रखो फोन। हमहू के तुमसे बात करे कोनो शौक नहीं है। हाँ, तो हमहू के बात करे कोनो शौक नहीं है। बड़की जिज्जी, आज तो तू बहुत नीक चीज बनावत हो। देखे के बाद हमार जियरा चटर पटर करत है हमार जिज्जी। अरे का करी हमार बहिनी, तोहरे बड़े जने के बहुत नीक लागत है भरुआ, तो हम केन बनाई दी, अपन खाई लिए। बैठो, कहा कौने कामे चली रहा? अरे हमार जिज्जी, बैठे तो बैठबे करबे हम तोहरे लगा। जानत हो कौनो बतिया पाई था तो भागी चली आई था कि पहले जिज्जी के बताई दिए, और तुम्हें बताई दी तो हम बिल्कुल निश्चिंत होई जाई था। कवन बात हुए हो दखिनहा, बताओ जल्दी। अरे हमार जिज्जी, एक तो बहुत बड़ा खुशखबरी है। अरे हमार बहिनी, बताओ दादा, बताओ कौन खुशखबरी हुआ बपई? बतावे कही है हमार जिज्जी, अबही तक कलुआ बहुत बौरान रहा ना, फुलगेना से बियाह करब, फुलगेना से बियाह करब। हमार जिज्जी दसन बियाह हमार बहिन लगवाई हुइहैं, और कम से कम 15 बियाह हमार भाई लगवाई हुइहैं। ठीक है कि कलुआ के बियाह कर डालो, लेकिन ई दहिजरा का पूत कानी कवन भांग पी लिया रहा हमार जिज्जी, वही फुलगेना के पाछे फरार रहे, वही फुलगेना के पाछे फरार रहे। लेकिन हमार जिज्जी जबकि अबकी मौलाना जी से देखा के लेकर आयन है ना, बताई तो है कि फुलगेना से बात करब नाहीं अच्छा समझा तू। हाँ, अब फिर बोलाइन बाटा सुकावा का फिर जाब बिफैया के। अरे हमार बहिनी, बहुत नीक भई, बहुत नीक भई दादा। हाँ, नहीं रोज हल्ला गोहार हुए, रोज हल्ला गोहार हुए। जिज्जी, हमरे बहिन के नंदोई एक ठो बियाह लेके आइन है, बिटिया बा खूब सुंदरी हमार जिज्जी, खूब सुंदरी बाटे। हाँ, कल वो फोटो देखाए ना, वही तक फुलगेना के चक्कर में कौनो बिटिया के फोटो नहीं देखत रहा। लेकिन काल कहा था, "अम्मा, जितना तू कहबो उतना हम करबै।" हम कहन, "देखो, धीरे धीरे फुलगेना का पीछा छोड़ दो हमार भैया हो, गाँव में ई कुल नाई चलत बाटे।" हाँ, पता लगे वह लंग गोड़ धरे तो नैहर, यह लंग गोड़ धरे तो ससुरार, ई कुल नाई चलत हमार बच्चा। प्यार मोहब्बत से जिंदगी नाई चलत, प्यार मोहब्बत घड़ी घंटा के लिए हुआ था, जिंदगी भर के लिए नाई हुआ था। हमार पुतऊ खूब समझाए वन है, कहीं ठीक है अम्मा। अब भभूतिया जौन लेके आए न मौलाना से पहराए दिहन है, ओकरे तकियो के नीचे धई दी था रतिया महिया, जान नाई पावत। हमार जिज्जी बहुत फायदा है, हमार घर जान लो एकदम कुशल मंगल है। हाँ, अब कहन बाटा उनसे कि नंदोई तू लेके आओ और देखवारी करवाई दियो। बिटिया देख ले तब तो फुलगेना छोड़ी देई, ओका पसंद करे लगी, बातचीत करे लगी, फंसाई दिए बिहार। बहुत नीक हमार बहिनी, बहुत नीक। तो हम कहन हमार जिज्जी कि जाई खुशखबरी बड़की जिज्जी के बताए के आई हम तुरंते। जैसे हमरे काने तरे आए जिज्जी, तुरंत लइके भागेन वहाँ से। हाँ, अवाइन देखेन हमार जिज्जी तो यहाँ से छौंके बघारे रहू, महकवाए रहू, जान लियो कि स्कूलवा तक महकत बाटे। बाटे ई। तो हम कहन चला वैसे ना होई तो पाँच छह ठे एक कटोरी में लइ लिया, कलौंजी लइके आई तो वही लगे खाब दुइ तीन चार दिन। हाँ बहिनी, अब तोहरे मारे, ललकन मारे तो ढेर बनावे के परत बाटे, कौनो चीज बन जात है, अचार खटाई बन जाए तो कुल तो जान लो कि लेन देन तो होता ही है। ठीक है दीदी, अच्छा हम चलित बाटे ना। जैसे होई तो हम, का बता, संझा ले फोन करब हम आज दीदी, तो भिनौखवे तैयार रहो। ठीक है, ठीक है, अच्छा जाओ, अब भेजवाई दी था तोहरे बड़े जने खाते। भतार काटो नहीं का, एतना ये होशियारी हैं, आपन सामान चुप्पे चुप्पे खइहैं, दूसरे के सामान में डाँका परि परि जइहैं। इन्हें एतना कलौजी दइ दिए, तीन चार दिन खाएँ। बड़ी होशियार नहीं, इनके नैहरे से तरबूज आवा, खरबूज आवा, और कुल वही भीतर भीतर चाँपी बहाई। ले चली धोंधा बनाई दिया पाँच छह ठई, जौन सैंते वैंते के काम में आई। और चूल्हा बनाई धैली, थौना बनाई धैली है, कुल बनाई के धैली। हाँ, ताकि बरसात में कौनो चीज का दिक्कत परेशानी ना होए। हे फुलियाना दीदी, हे, हे फुलियाना दीदी। आय, ई तो पिंकिया बोलावत है। का हुआ बच्ची? फुलगेना दीदी ना, हम तुहैं देखेन है, दौड़ते दौड़ते आएन हैं। अच्छा बच्ची। दीदी, हम तुहैं एक ठो बात बताई दी। बताओ बच्ची पिंकी, कौन बात रहा बाबू? दीदी, कल्लू के मम्मी जौन बाटी, बड़की अम्मा हियाँ बतुआत रही ना कि कल्लू के बियाह करे जाइत है, बिहान परसों में लड़की का देखवारी करई है। आ बड़की अम्मा के कहत रही, "तुहू चला, चलो लड़की देखे।" अच्छा, यतना चाल के हई। त बड़की अम्मा पूछे नी कल्लू के अम्मा से कि मने कल्लुआ तैयार है बियाहवा करे के लिए? तब कहत रही कल्लू के अम्मा कि हाँ, कहत रहा हमरे कलुआ कि हम बियाह करबे मम्मी, जेसे तू कहबो हम उनसे करबे, हम फुलगेना के नाई राखब अपने घरे, हम छोड़ देब फुलगेना के। अच्छा, अच्छा, तब्बे तो कही कल्लू के बदला बदला चाल है। रुको दहिजरू के पूत, तोहार हम बताई थे, तू चिंता न करो। अच्छा दीदी, हमें न बतायो कि पिंकी बतावत यही, नहीं तो बड़की अम्मा हमें मारी है डंडे डंडा। नहीं, नहीं, तुम्हें बताइबे नहीं कर, तू चिंता ना करो। कहाँ जात है? आओ चली घरे, आओ चलो, तू आम खवाई घरे। हाँ दीदी, चलो। आप जिसके पास फोन कर रही हैं, वो किसी और फोन पर व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद फोन करें। ई बात तो हमें पता ही रहा कल्लू कि तुम मक्कार, फरेबी, धोखेबाज और घिनहा हो, जाने हो, लेकिन का करी हम, जब तक तुमसे प्यार नहीं किए तब तक तुम मेरे पीछे पड़ा रही गयो। अब ऐसा ऐसा बात करत रहो कि जैसे लागत रहा तुम्हें प्यार कबो नसीबे नहीं भय बाटे। दहिजरू पूत नहीं कहे। हेलो। कल्लू, आजकल तोहार फोन बहुत बिजी रहत है, बहुत बिजी रहत है। और तोहार फोन फान बिजी रहत हमें पसंद नहीं है, जानो कि नहीं? कहाँ हो, पहले ही बताओ। अरे यार, हमें का है, स्कूल का पुलियो बैठा है। हाँ, तो हम आई था, हमसे मिलो, कुछ जरूरी बात करे है। का बताई यार, समझ में नहीं आवत है, करी तो का करी। फुलगेनवा के काव हम बताई। हाँ, एक तो यहू के प्यार के झांसा दिहे रहन। ठीक है, यहू से प्यार करत रहन, मम्मी अम्मा वहाँ फंसावत ही। घर देखी तो प्यार जात है, प्यार देखी तो घर परिवार जात है। करी तो का करी, समझ में ना आवत है। कैसो ऐसे हम दूरी बनावत रहन कि जो दूरी बनाए लेती, कहूँ और बाझी जात तो ठीक रहा, लेकिन अब का बताई। आई गयो? हाँ कल्लू, हम आई गए, लेकिन तू ही हमें बताओ, आज साफ साफ बताई दो कि तू हमसे बात काहे नहीं करते हो? जब हमारा आदत नहीं पड़ी रही तुमसे बात करे के, तो दिन रात फोन कई कई के हमसे बात करत रहो। अब हमारा आदत पड़ गई तुमसे बात करे के लिए, तो तू बात काहे नहीं करत हो कल्लू, काहे नहीं करत हो? बताओ अम्मा ये का। नाहीं फुलगेना, ऐसन कोनो बात ही नहीं है। नाहीं कल्लू, तू हमसे झूठ ना बोलो, कोनो ना कोनो बात ही तो है। झूठ ना बोलो कल्लू, हमसे झूठ ना बोलो। तू तोरे मम्मी कसम, तोरे बहन के कसम, तोरे पापा जीव कचवाए है, अस जीव कचवाए है कि काव कही। कहत रही, "अम्मा, हम रोटी नाई खाब, हमें खरती पूड़ी बनाई दियो।" अब देखो, पूड़ी वैसे बनाई धई देन, कहेन रहाई दियो, कराही में परा रहाई दी, ताकि गरमे गरम बना रहे। अब कब से बोलाई थे, "बच्ची आओ खाई लो, बच्ची आओ खाई लो", घर में रही, कान कहाँ उठ के चली गई। ई बिटिया कहेन कि बच्ची त काम वाम नाई कर पावत है, त काम वाम ना कर। रहइ दे, घर के चौका बर्तन खाना पानी बाटे, हम कुल कई लेब, एतना तो हम अकेल दाएं पीट के धई देई। हाँ, बिहार बैठौरी उठौरी आवत है तो भले कही थे बच्ची सब्जी भात बनाई लिहा किहो। नहीं वो हम कही थे बच्ची तू चुपाई मार के खाली पढ़ाई लिखाई करो, अब हम कुल काम कई लेबै। लेकिन पता नाहीं एकरे मन में का है दादा, हम तो सोचत रहन हमार बिटिया पढ़ लिख लिहे ताकि दूसरे घरे जाए तब एकदम उलवाए ना रहे सब। चार पैसा कमाई धमाई तो हाथे पे लिहे रहिहैं, सब मुहइहैं मनिहैं। और नाहीं तो हमार बहिनी हम आपन देखेन बाटे, आएन है यहाँ, चौका बर्तन खाना पानी सबके देख रेख ऐसे लाग रही के गिलास पानी मांग ले, दौड़ के तुरंते जाई हम। जाने तब्बो हमरे सास ससुर जेठ जेठान हमें न समझिन कि हाँ, एनहू मनई हुए। और नहीं बाद में दुरिया किनारे कई दिन बाँट चीट बहाई दिन, एक कुछ न दीन, फूटी कौड़ी नाहीं दीन हमें। जाने यही के मारा हम बिटियन के पढ़ाई लिखाई के अच्छा से अच्छा बनावे के सोची था, लेकिन हमारी बिटिया इतनी निकम्मी नालायक है कि कुछ सोचत नाहीं अपने बारे में कि हाँ, कुछ सोच लिए ही। ए बच्ची पूजा, ए पूजवा, देखा भी है ले हाल पूजवा, कहेन कि जा कहि दे फुलगेनवा आवे, गरमे गरम पुड़िया खाई लिए, वह कानी कहाँ उछिन दे होई गए। हाँ, कहे के नाहीं चाही भैया बहिनी बाबू लोग, हमरे गाँव देहात में हियाँ बिटिया 8 साल 10 साल के होई जात ही, चौका बासन कइके खाना पानी कुल बनावती हैं। हाँ, अब हम सोचित है कि हमार बिटिया कौनो काम ना करें, खाली पढ़ाई लिखाएं, लेकिन नाहीं, हमरे बिटियन के दिमाग में नाहीं आवत है कुछ। हे काकी, हे काकी। का हुआ रे? का हुआ पिंकिया? काकी, फुलगेना दीदी टौरवा चढ़ी बाटिन, टौरवा पे। अरे ये हमार मैया रे दादा हो, अब हम का करी हमार बपई, अरे हमार दादा, का करी हमार मैया, चली कई देखी रे दादा। अरे ए बहिनी, ए फुलगेना, अरे हमार बहिनी उतरी आओ हो, उतरी आओ। काहे तू आपन चेहरा देख तुली है हमार बहिनी, उतरी आओ दादा, यस तोहरे डर नाई है दीदा मैं। नाई बड़की अम्मा, हम नाई उतरब, हम नाई उतरब, हम ठीक है गाँव घर में, हम नाई उतरब बड़की अम्मा, यही पर से हम कूद पड़बे। अरे बहिन, बदमाश बिटिया है रे, नाई मुतरी सब है। जाओ हमार मैया, काव कहा इलाका जवार के मनई काव कहिए, नाक पूछ भतार काटी बिटिया कटाई लिहिस। हाँ, कहिए से नाई कहत रही फुलगेनवा कहूँ देख सुन के बियाह थवा कई दियो। इनकर माई कहत रही, हाँ, कई देबे, कई देबे, कई देबे। आवाज हो देखो कांड कई के काव बैठी है। अब देखत हो ललका जिज्जी, ये नहीं खातिर हम का करी, अपने बेटवा के जिंदगी बर्बाद कई दी। यही गाँव में रहती हम नहीं जानी थे कि ये कैसन ही इनकर माई कैसन बाटी। तो हम आपन घर फुकवाई लेई। अब इनसे हम बियाह करब अपने बेटवा कहिया जिंदगी में न करबे। यही के नाते हम अपने कलुआ के मार डांट के दुआ भभूत कराए के दुनिया कोट करम कई के हम ओका छोड़ायन है। अब ये आज ही नौटंकी करी आई। बताओ ले हाल। का करबो हमार बहिनी, अगर गिर परी गे मर मुराई गे भतार काटी बिटिया, तो जान लियो घरा भरे तोहरे जेल जाबो। हाँ, एकर माई केहू छोड़ी है नाई। अब जवन करे हमार जिज्जी, हमसे मतलब नाई बाटे। हाँ। उतर आओ हे हमार बच्ची, हे फुलगेना, हे हमार बहिनी, उतर आओ हमार बच्ची, उतर आओ। अरे तोहरे माई बाप, घर घराना और गाँव जवार, जिला जवार, सबका नाव बूड़ जाई हमार बहिनी, उतर आओ हमार बच्ची, उतर आओ। नाई बड़की अम्मा, हम नाई उतरब, अब हमार लाश उतरी, हम नाई उतरब बड़की अम्मा, हम नाई उतरब, हम कल्लू के बिना नाई रह पाएब, हम कल्लू के बिना नाई रह पाएब बड़की अम्मा। हम नाई उतरब, हम मर जाबे। अरे बाप रे बाप, ये तो बड़ी बेकार बिटिया है रे दादा रे दादा। अरे बपई, टोला भरे में मेहरारू मरते सब जुटा जाता है रे दादा। अरे ये हमार बच्ची है। अरे ये हमार बच्ची, उतर आओ हमार बहिनी, जवन तू कहबो दादा, तवन हम करब। अरे ये हमार बचवा, उतर आवा। आई गई फुलगेना के अम्मा। अरे बड़े जने, हमरे बिटिया के उतरवावा, नाई तो हम केहू के बख्शब नाही। अरे हमार बच्ची उतर आवा, अरे हमार बच्ची हो। अरे भाई, अब बिटिया चढ़ी बाटे, कौने नाते चढ़ी हवा का पूछा वसे। अरे ए बच्ची फुलगेना, उतर आओ हमार बहिनी, उतर आओ। हाय रे दादा, इतना तेज घाम बाटई, वही घमवा में झुराई जाबो, कन्हलाई जाबो हमार। ए हमार बहिनी, उतर आओ दादा, उतर आओ। करंटवा के तरवा वैसी गए है हमार बहिनी। नाई बड़की अम्मा, हम कह दिहन तो कह दिहन, कल्लू हमसे बियाह करिए तब हम उतरब। अब देखा ये फुलगेना महतारी का कहे, ओकर एठवा करती। अब बताओ, बियाह करे लायक बाटे, दखिनहा जवन मेर बाटी देखत बाटी, हम तो कहित रोज झोंटी झोंटा हुई। हमार बहिनी इज्जत पानी कहूँ दूसरे जगह बियाह दियो, जरे जाए, कुल बची जाई। हाँ, अब कलुआ के एथू लायक नाई है। अरे हमार जिज्जी का करी, हम बहुत समझायन, बहुत समझायन, कोई करे अकेली हम पाथर परा है हमार जिज्जी। आज झगड़ा केन, बोलेन, हम केन तुहें घर में बंद कर दिया, रतिया से हमरे घरे ठना हुआ था बवाल। जानिउ, हम सुबहिया उठ के कुल काम वाम करे लागे, जिज्जी कान के बोहरिया गए, ओकरे बाद फिर लौटी नाई है, बहिने जाई पिंकिया बतावे लागी है कि उ तो फुलगेना दीदी टरो चढ़ी है चौराहा वाले। अब देखो हमार बहिनी कैसो फुसलवाई का उतरवाओ का। हाँ। हाँ दीदी रुको, उतरवाई थे। ए बच्ची, उतर आ हमार बच्ची, जवन तू कहबो हमार बहिनी, हमार बिटिया, हमार बच्चा, तवन हम करब, हमार पुतहु चली आओ, उतर आओ हमार बच्चा, तुहे कुछ होई जाई तो हमार का होई? हमार मुँह देखो ए हमार बच्ची, अपना अम्मा का मुँह देखो हमार बिटिया, हम का करब हमार बहिनी, उतर आओ, जवन तू कहबो दादा तवनै हम करबै। रुको, हम 112 नंबर पे कॉल कर दी थे। हेलो। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहब, हम सबना चौराहा से बोलित बाटे। जौन सबना चौराहा पर टावर है साहब, वही टावर पर हमरे गाँव के एक ठो बिटिया चढ़ी गई बाटे, यानी सबना के एक ठो बिटिया चढ़ी गई बाटे, कूदे खरती, आपन जान दे खरती। साहब, आप तुरंत वहाँ पहुँचा जाए। मैटर क्या था, मैटर? बस साहब, इहे प्रेम प्रसंग। आप आवा जाए साहब, यहाँ मुआयना करा जाए। बस, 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 अगले 5 मिनट में मैं पहुंच रहा हूँ वहीं पर। किसी तरह बच्ची को वहाँ समझा बुझा के रखिए, वहाँ से कूदे ना। मैं पहुंच रहा हूँ, पहुंच रहा हूँ, मैं पहुंच रहा हूँ। ठीक है साहब, आवा जाए, आवा जाए। अरे हमार बच्ची, तोरे अलावा हमारे केहू नहीं बाटे रे दादा। अरे हमार बच्ची। ए फुलगेना, देखो बच्ची, देखो तोहरी अम्मा कैसन रोत है हमार बच्ची। उतर आओ हमार पुतहु, हमार हीरा, जवन तू कहबो तवन तोहर माई करिहै। तोहरे लिए आपन जियरा देइ तैयार है हमार बच्ची, उतर आवो। नाहीं बड़की अम्मा, हमरो मजबूरी समझो, हमरो बड़की अम्मा समझो। ए कल्लू हमसे बियाह न करिए तो हम कूद के जान दे देबे। हम जिया नाहीं चाहे बड़की अम्मा, हम नाहीं जीबे कल्लू बिना, हम ना रह पाई बड़की अम्मा। कल्लू दूसर बियाह करे जाते। अरे हमार बच्ची, कल्लू बियाह कैसे नाहीं करिए, ना करिए, हम थाना में जाके रिपोर्ट करबे हमार बच्ची, थाना में जाके रिपोर्ट करबे, हम कुल कुल करम करबे, काहे तू चिंता करे, उतर आओ हमार बच्ची। नाहीं, हम नाहीं उतरब, हम आज जान दियब तो दियब, हम उतरब नाहीं। रतिया का झोंटा पकड़ के देवलिया में लड़ाई लड़ाई मारू बाटे। कहत रहे भौजी का बरे हमार नाक कटाई दियो तो, तुम मर जाओ, मर के खत्म हो जाओ, हमरे दो बिटिया और बाटी। तो आज हम आए अपन जान दियब, अपन जान दे दियब। जाओ फुलगेना के मम्मी, तुहें यस करे के चाही। जानत हो प्यार मोहब्बत में बिटिया हो चाहे बेटवा हो, पागल आन्हर नाई, उन्हें बहिर सना करे आन्हर कुली समझो। अरे मोर जिज्जी का करी, हम गाँव देखी, समाज देखी, इज्जत देखी, तो ये माइक देखी, काव देखी, बताओ, उतरी आवे ना, तब झोंटवा पकड़ के अब लड़ाई लड़ाई ही रोड मारा बाबा। हाँ, अब है ना जवन मार मारब ना कि बस सारा भूत बयार इनका उतरी जाई। जितना जनी भाग बिड़र के गई है ना, नाक पूछ काट के ही ना, आज बैठी सोशल मीडिया पर रोवत है केउ, और केउ अपने घर के चौखटा पर रोवत है। अरे बहिनी, कैसो बिटियावा का उतारो दादा, गाँव टोलक मोहल्लक जितना मनई जात है, देखत हो, रुक रुक के देखत है। हाय रे हमार मैया, काव कहे बपई। उतारा इतना, वपे देखवे न पे हम, मुझे अखन पकड़ के झोंटा मुंह में फूंक दिया, देखो छोड़ा बनाई। आइ गे साहब, आइ गे, आइ गे साहब, आइ गे। साहब, हमार बिटिया हुआ है, हम ओकर महतारी हुई साहब। क्या नाम है लड़की का? फुलगेना। ओ फुलगेना बेटा, क्या चाहती हो? नीचे आओ, नीचे आओ, जो तुम चाहोगी मैं वही करवाऊंगा। साहब, हम कल्लू से प्यार करी थे। कल्लू आपन दूसर बियाह करत बाटे। हम नहीं चाहित साहब, हम उनसे बियाह करबे, हम उनके साथ रहबे। अच्छा, अच्छा बेटा, तो रो ना, रो ना, रो ना, आओ, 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 नीचे आओ। कहाँ है कल्लू भाई? कल्लू को बुलाओ। बेटा, चिंता ना करो, चिंता ना करो, मैं हूँ तुम्हारे साथ, मैं हूँ, कानून तुम्हारे साथ है, ठीक है? तुम चिंता ना करो, नीचे आओ। कल्लू क्या, कल्लू के बाप शादी करेंगे। कल्लू के घर वाले कोई हैं? कल्लू को बुलाया जाए यहाँ। साहब, हम ही वही कल्लू के महतारी। क्यों नहीं कल्लू का शादी करती हो इसके साथ? साहब, इनके महतारी कुछ दान दहेज दिए के नाई कहती, सोचा थे फिर बियाह हो जाए। अब बताओ, हमरे कम से कम 4-5 बीघा खेत है, दुई ठाई भैंस है, पाँच ठाई छगड़ी है साहब, कम से कम 20 ठाई मुर्गी बाटी। हाँ, दो दो तीन तीन जगह हमरे घर बाटे, दो जगह छपरा घर, एक जगह खपरा घर, एक जगह एक कमरा बनवाई, इंदिरा आवास पाए रहन साहब, मशीन बोरिंग कुल बाटे। अब बताओ, ऐसा फिर फिर बियाह कैले? देखो, अगर तुम्हारे लड़के ने गलती किया है तो तुमको शादी करना पड़ेगा, ठीक है? नहीं तो पूरी फैमिली तुम्हारी जेल जाएगी, जेल में सड़ोगी। साहब, हम कुछ नहीं जानी, तो हमार बिटिया हमें चाही, हमार बिटिया हमें चाही साहब, हम कुछ नहीं। लड़का को बुलाओ, लड़का कहाँ है? फोन करो, आप उसकी माँ हो, बुलाओ उसको। ऐसा थोड़ी ना होता है कि किसी की जिंदगी के साथ खिलवाड़ करो। ठीक है साहब, वो बुलाइत है। हाँ मम्मी, बोलो। ए भैया, सबना चौराहे चला आओ, जौन टावर है, वही टावर के लगे आई जाओ। का भा मम्मी? अरे भैया, जवन फुलगेना है तोहरो एक जनी लहल लुटनो, अब का कही हमार भैया, तू कम नाई रहे हो, हमार बतिया कौनो मानत नाई रहो, टावरो चढ़ी कूदे खाती। जानो, आओ, पुलिस वुलिस सब यहीं आए बाटे, आओ तू आओ, कुछ बातचीत तू से करिए। ठीक है मम्मी, अच्छा रखो, आइत बाटे। हमरे बिटिया का अगर कुछ होइगा तो हम छोड़ब नाई केहू कहिया, एक बात केहू जान लिया है। देखो, इस लड़की को किसी बहाने से नीचे बुलाओ और कहो कि हाँ फुलगेना, मैं तुम्ही से शादी करूंगा, ठीक है? ठीक है साहब। ए फुलगेना, ए, उतर आओ, उतर आओ, हम तुही से शादी करब, जौन तू कहबो तौन हम करब फुलगेना, शादी हम तुही से करब, उतर आओ। अरे हमार कल्लू आई गया, कल्लू आई गया, आई गया, हमही से बियाह करबो? हाँ फुलगेना, हम तुही से शादी करबे। आई गए कल्लू, हम आई गए, आई गए, लेकिन यही लागे चल के बियाह करो। हाय रे मोरी मैया, देखो यह आजकल के बिटियन कहिया, जेका बउरहिया जानो तेई आवे पाँचों पीर। हाँ, देखती हो दादा, ना महतारी के डर, ना बापे के डर, ना केहू के हान, ना केहू के लाज। अब देखो कैसन बोलती बाटे, जाओ हमार बहिनी, लाज शरम धोई के पी गई तू। हाँ कल्लू, हम आई गए, आई गए कल्लू, आई गए। संभाल के उतरो फुलगेना, संभाल के। आई गए कल्लू, आई गए, संभाल, संभाल के उतरी तया। आई गए कल्लू, आई गए, हम आई गए। आओ, इधर आओ, आओ। हाँ साहेब, बोला जाए। अरे मम्मी छोड़ दियो, मम्मी छोड़ दियो, मम्मी छोड़ दियो, छोड़ दियो मम्मी। तू छोड़ दी भौजी हमार, छोड़ दी तू, हैं? छोड़ दे। मारी डारा पहले के फूंक दे, तार पकड़ के झोंटा जरी बन जाई वही लगे, हाँ। इतनी बदमाश बाटे, तू अपने मन के चलाई दिया भान। ये जैसे तू कह देते हम बियाह कह दी तोहार। और मारो फुलगेना मम्मी, और मारो, और मारो। बाप रे बाप, ऐसे मन बढ़ी रह गए ना, आज इनका बियाह कराई दियो, अब बिहान पता चली हर बिटिया, हर मेहरारू चढ़ जाई हो अपहार। ठीक है, कहे कि हमार बियाह कराओ। मारे में ना मार पीट कर जा घर में बंद कर दियो वही लागे। नहीं जीजी, ये हमार नाक पूछ काटे में लागे है। बाप रे दादा, ये जस कहाँ हम कह गए फिर चली सोरा घर तरफ चली, इनका हेरत चली हम। रहने दो भाई, रहने दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, रहने दो। मम्मी जैसन तू कहबो वैसन करबे, अपने मन के हम नहीं करबे। हमें ना मारो मम्मी, हम ऐसन नहीं करबे। चलो घरे। मने बताओ, दहिजरा पुतवा करिया करिया भांटा भूजा, ऐसा बाटे न देखै लायक न सुनै लायक। एकरे दीवानी है कि हम बियाह करबे, हम बियाह करबे, हम बियाह करबे। हाँ, हमरे नहीं एक ठू बाटे कि हमन कचरी सोर नहीं बियाह करे, हमरे और लड़के बाटे, हमें सबका देखे का, पढ़ावे का, लिखावे का, सब भतार इनका नहीं करे थे हमें। अरे फुलगेना के मम्मी, गलत ना बोलो, गलत ना बोलो, गलत ना बोलो। का बताएं ससुरा, आजकल प्यार के तो कोनो वैल्यूए नहीं। बताओ ले, ओका उतार लिन तो ओके मारत ही, कहती बियाह नहीं कराई। का कही, कुछ ते गड्ढा हमें बादी में लगावही के पड़ी। ले जाओ भाई, बिटिया को घर पे ले जाओ, यहाँ तमाशा ना बनाओ। हाँ साहब, लेके जाइत है। फूंक दिया, जरिन जइहाँ वही लागे, हाँ, माचिस लगाई दिया हम। हमरे खानदान में नहीं चला दादा रे दादा, हमार नंदी लोग रहे इतना सुख दुख सही के अपने घरे रह गई, ठीक है? हमार कुल बहिन के बिटिया इतना सुख दुख के सही के रह गई, हमरे सब रह गए। अब इनका चला हम तुया करी और फिर एकरे बाद निभाई नहीं है, हमें पता है। फिर चले इनका दूसरा दिन नहीं करी, वो नहीं बात तीसरा दिन नहीं करी। हम यहाँ कुल करत जिंदगी भर चली, चार मनई खमू मुंह देखावे का, समाज